हो मालकिन, खनवा मिले? हाँ, हाँ जी, देत हई खनवा। ई काव काव बनाए हऊ? तोसे हम काव कहे रहे बनावे क्या? का कहे रहा है? कहत रहा है सब्जी, चावल, रोटी, थोड़ी सी दाल, थोड़ी सी भुजुआ सब्जी, ये कुल बनाए लो हो। उहे तो बनाए है। हाँ, तू इहे कुल बनाए हऊ, हम देखत हई। अई का बहिन तोहरे चुल्हवा पर पाकत बाय? अई कहाँ से तू इतना साग लाए लाए धरे हऊ? देखत हई, एक ठो यह धरे हऊ, एक टोकरी भर के, एक टोकरी भर के हा धरे हऊ। ई केकरे में से तू इतना कुल साग लइके आए हऊ? तुहे ना, तुहे तो एको बार हमरे ऊपर भरोसा नाय रहत। तुहका लागत है कि हम चोरिये कई के लाइत है। सगवा खाए के होए तो बतावा, ई करहिया में साग या बनवत हई। खाए के मन कहत होए तो बतावा, दई देई, खाई ला। हे, इतना घी डारे है, कुल घी डार के निच्छे बनवत हई, इतना फर्स्ट क्लास साग। खाए के नाय बा, हम साग पात नाय खाइत। नहीं खात हो, आपन साग पात खात हो, लेकिन ई बतावे केकरे में से कुल सगवा लायु है? एक कराहा बनावत हऊ, और देखत ही बहिन कुल धरे हऊ सजाए सजाए। कहाँ तू पाई गऊ इतना फ्री के साग? हमरे त चना बोइन ना जाता है, ना हमरे पड़ोसे में केहू के बोआ बाय। तू केकरे में से ई साग लइके आए हऊ? तुहे खाए के हो तो खाई ला, और ना तो चुपाई मार के जौन खात है खाई के जा। तू ना गिरह लेवा करा, हम कहाँ से काव लइके आए है, कहाँ से ना। का हमेशा हम चोरिन करत नजरे आइत है, कहाँ से ला हऊ, कहाँ से ला हऊ, गिरह ले बैठा हैं। ए दुलहिन, सगवा होई गे होए ना, तो साग और दुई ठो रोटी दई दे, हमहू खाई लेई, जाई कुछ करी। बनवत हऊ साग, ओका कौर ना आऊ, जब खूब निक्के कुरकुर कुरकुर होई जाए, तब लइके आऊ हम्मे देहु। होई गे बाटे सासू अम्मा, एकदम कुरकुर कुरकुर भय बाटे। ओ माई, ई बतावा, ई केकरे में से इतना साग आए बाटे? पूरा कराही भर के बना बाय। देखत हई बहिन, एक टोकरी वह देखा रखा बाय, और एक थरिया में वह धोए के धरा बा। ई केकरे में से कुल आ है, कहाँ से आए है, एका बतावा। महुर काटो नहीं कि खाए के होए तो खाए ला चुपाई मारे। तुहे खाए से मतलब बा, गुठली गिने नाय मतलब बा। का करबे तू गुठली गिन के? आमो खइहे, गुठलियो गिनिहे। मैं खाए ओए के नाय फिकिर परी बा, सिर्फ हम ई सोचत हई कहीं तोहरे सबहन बड़की भौजी कहेम तो नाय चला गए रहे। कल्हिया हम आवत रहेन है जब शाम के, तो बड़की भौजी घरे में गरियावत रहिन बैठ के, जानो, कहत रहिन, "जे हमार खोटे होए, अगर उ मिल जाए दोबारा, तो हाथ गोड़ छोड़ब ना, तोड़ तार के धई देब।" यही से हम पूछत हई, हमें लागत बा कि कहीं तोहरे सबन बड़की भौजी कहेम तो नाय खोटे गए रहे। अब कही माई तोहका हम, तोहका तो खुद सिखावे के चाही कि केहू के में से कौनो चीज आवे के ना चाही घरे, लेकिन तुहू वही में मिली हऊ। बस पतोह जहाँ पैबू तहाँ चोरी कै लैबू, का जनी कवन सहूर सीखे हऊ। वह गरियावत रही ना, गरियावे दा। जब वो हम्मे पकड़िहें, हम्मे धरिहें, हम्मे देखिहें, तब कहिहें, पता न के उनके में से खोटे बा, लइगे बाटे। बहुत आए है बड़की भौजी गरियावत रही। गरियावत रही होइहें, उनके गरियावे के हम डेराहत हई का? ए चाची, ए, का चीनी मिल जाई एक कटोरी? ये कहाँ से मोटका आई के फाटी परी? अब नजर पड़ जाए तो जान ला फिर फन्नी भद्दरा एक न छोड़िहें। पता न दुलहिन, चीनी बाय कि ना, अब दुलहिन न जनिहें ओका। दुलहिन, बा घरा में चीनी? नाही, नाही सासू अम्मा, चीनी तो आज 10 दिन से आई न नाय बा। आ कहाँ से देई हम जिज्जी का? आज दसन दिन से चीनी नाय बा अपने घर में। केहू चाहे ना पियत, चीनी लावे के ख्याले ना रहत। नाही बड़की जिज्जी, चीनी होत तब का दई न देइत। इनके घरे इतना इतना साग कहाँ से आए बा? देखत हई पूरा खचोली भरा बा सागे से, एक थरिया भरी बा, उतना साग बना बा। ये कहाँ से खोट खोट इतना चना लाए हैं? लागत बा कि चोट्टिनिया हमरे खेत में पहुँची रही है। अरे चाची, तोहरे तो कहूँ चना ओना नाय बोआ बा, ये कहाँ से इतना चना खोट खोट लाए के धरे हत गऊ? तू हमरे खेतवा में से त नाय लाए हऊ चाची खोट के? पता न के हमार कुल चनवा खोट लई जात बा, और रोज दिन भर राती भर पहरा देइत है, और जैसन घरे चली आई एक्को घंटा ताई, वही उतने में का जनी के पहुँचत है, खोट लई जात है। अरे बनवारी के दुलहिन, तोहरे चनवा खेतवा में का करे जाब हम खोटे? ओ लाए रहे है के कोकई के मसे, कल्हिया पोकई के चना खोटवावत रही, आए रहिन पोकई के माई बलावे, तो उन्हीं के में से हम खोट के लाए है। तोहरे डाँड़े मेड़े हम्मे कौन जरूरत बा जाए का बहिनी, हमार ना वहीं खेत न बारी। हाँ, हाँ जिज्जी, उन्हीं पोकई बहू आए रही हैं, उन्हीं के में से खोट के सास पतोह लइके आए हैं। पोकई के तो एक्कै बिस्सा चना बोए हैं। अबहिन हम देखे हन परसों खोटत रहिन, कल्हियो खोटत रहिन अकेले। केतना उनके चना होई गए कि इनहू सब एतना खोट लाई रहा। इनके ना हम लखवाही किहे ना, तबे कहीं से पंगा लेहे हैं। ए दुलहिन, आज तो जाना बार बार बची गए, नहीं तो मोटकी बहिनी अब्बे छोड़त ना। तो तहारे आदत खराब बाय, कुल चना लाइक यहीं धई लेइहें। आवत जे देखा, नुमाइश लाग बाय, हमरे चना खोट के आए बा। का माई, तउको कहत रहू कि हम कहूँ से लाई, आ कुल बड़की भौजी के में से चोराए चोराए लाए हऊ। तोहरे सबके चोरी की आदत छूटत नाई ब्या, चाहे जेतना हम कमाए के लाए के धई देई, लेकिन तोहरे सब खरीद के सामान ना खाए पउते, ई चोरी की आदत छूटत नाई बा। आर का लागत बा, पकड़ पइहें बड़की भौजी न, त एक्के दिन में इनके सबका मनई बनाए देइहें, खाए खोए के आपन जाई। ए सासू अम्मा, देखियो बड़की जिज्जी के केतनी चंठ हईन, पूछू लिहिन तुरंतै कि ई कहाँ से आए बा सगवा। अच्छा दुलहिन, लाव हम खाए लेई, और चली तनी आराम कइ लेई। हाँ, हाँ सासू अम्मा, खाए ला। हाथी रुमाल गेले हरे हो, डायरी लैला बालम, हाथे रुमाल गेले हरे हो, डायरी लैला बालम। हमरे बलम जी के पतली कलैया, हमरे बलम जी के पतली कलैया, घड़िया सोहे चैनदार हो, डायरी लैला बालम, घड़िया सोहे चैनदार हो, डायरी लैला बालम। हाथे रुमाल गेले हारे हो, डायरी लैला बालम। इतना काम, इतना काम यह समय में, सुबेरे से उठा संझा तक का बैठे के ना मिलत। ए छोटका हे। का है जिज्जी, का कहती हो? ए बहिनी, वो चिनिया मांगे ना गएन है राम मिलन किहाँ, आ चीनी ऊनी नाय मिली बहिनी, कहीं हमरे चिनिये नाय बा। अब बहिनी देख के आवत है, एक खाची साग वहर धरा बा, एक थरिया में चना के साग वहर धोए के धरा बा, अब कराही में साग बनत बाय। वो नहीं न, परकी है अपने खेतवा में। रोज चनवा खोट उठत है बहिनी न, उन्हीं कुल खोटत हैं। जानो दूसरे का काम ना है छोटका। अरे वज्र चोट्टिन है वज्र, ससुइया पतोहियो चोरी में एकदम आगे हैं बहिनी। एक जनी रहत एक जनी, लेकिन दुई के दोनों वैसे हैं। का कहत हो जिज्जी, अपने खेते में से खोटी हैं, तो बोलू काहे नाय? ए बहिनी, हम पूछेन है, तो कहत हैं पोकई के में से लाए है। पोकई के केतना चना बोआ बा? जाए जिज्जी, जेके आदत बाय चोरी करे का, वो फिर आए आज नाय बिहान जानो, और ना वही खेते में पकड़ के लतियाए, तो हमरो नाम ललका नाय। तो जिज्जी जान ले हमार खून खौलत बाय, अब उनका तो हम लतियाए के रहब। के सबन के देख ले जिज्जी, मान के जोताई, पताई, सिंचाई देत देत आदमी के पल्ले होइ जात ब्या, परकी हईन साग खोटाए। का करी बहिनी, बिना देखे कुछ कहू त नाय सकित। अरे जब देख पाइब तब बोलब, अब जब नाय देखे है त कुछ बोलू त नाय सकित। अच्छा जिज्जी, तू चला खाना खा, 1 घंटा आराम करा। हम जात हई आज खेते में, अब अपने खेते में ना रहब, हम जात हई वह जवन बगलिया पड़ोसी के गन्नवा नाय बा, वही गन्नवा वाले में बैठब। बहिनी गन्ना गन्नी के आरी ना बैठी हो, लील गाहन के एकदम से झुंड निकरा थे झुंड। चुप रहा जिज्जी, तू चला तो, अब हम जाई थे, चला खाना खाए के आराम करा 1 घंटा। ओहो छोटका, आए तो हऊ इनके खेतवा में, अब बहिनी अगर ये आइ गइहैं, तो हाथ गोड़ छोड़िहैं ना। ए रानू के अम्मा, तुहूँ गजब गजब बात करत हो। अरे कहाँ ये बहिन मोटका आइ गइहैं? मोटका के आवे के टाइम 3 बजे आ, और 3 बजे आवत हिन खेते में, तो खाए के सोवत हिन टर्राई के। ए, जानते हो छोटका, हम तो कुछ लइके ना आएन है, यही खोट खोट तोरे में धई देबै। इहे में धई लू, चल के घरे बाँट उठे। बतावा छोटका, तू रोज इतना इतना साग खोटत हो, का करत हो ई सगवा कुल लई जाए के? पूछत है बहिनी ने तो बताए देत है। कल्हिया इतना साग लइके गा रहे और साग बनाए रहे और अपने नैहरे पहुँचाई देहे है बहिनी। हमरे नैहरे में चना ओना नाय बोई जात है, उनके सबका का पता कि चना के साग कैसे होत है। और नैहरे दई दिहे बहिनी, और आज लइके चलत हई ना, वो हमरे नंदियो मांगे हईन, कहिन कि भौजी वहीं देखो कहूँ चना ओना केहू के बोआ होए त दई दो एक आध किलो खोट के, वही नंदियो के ताई लइके चलत हई। और आज ना चना के सहिना बनाइब चना के। ए छोटका, चोरी कइ के रिश्तेदारी में बाँटत हऊ, तबे हम सोची रोज इतना इतना साग खोटत हू, का करत हू? का करी बहिनी, समय चीज या दई देई, उनहू सभे खाए पी लेंगे। जाना तो चना ओना सब तो ना मिलत बहिनी, ना सब दिन मिले, अइहे 10 दिन मिलत बा। अच्छा बहिनी बतिया ना, तो बतियाए बतियाए हमहू के भिड़ाए रहबो, हम एक साग बहिन ना खोट पाए। अच्छा तो तोहरे दोनों जनी आए आए रोज हमार चनवा निर्बोझ करत हो। अबहिन आज हमरे जिज्जी गए रहिन तोहरे किहाँ चीनी मांगे, त कहू है कि हमरे चीनी नाय बा, और साग तोहरे घरे देख के आइन है, बोरियन साग धरा रहा। पूछिन कहाँ सगवा पाऊ है, त कहू कि वो कई में से खोट के लाए है। या हम भाग लेई, हम ना इनके सबसे लागब। हाँ भाग हो मनीराम क माई, आवा। देखा छोटका, हम तोहरे खेते में ना आवत रहे, नहीं नहीं छोटका हम्मे लियाए के लाई है। पहले तो हम यनही से निमकब। ये जोते बोए रहिन है, जवने आवत हिन रोज हमार खेतिया फूके, इनके भतार जोते बोए रहा है। ए देखा, जबान सीधी कइ के बोलो, ललका जान लेहो, अगर टेढ़ मेढ़ बोलबो ना तो जबनिया खींच लेब खींच। काव कहे रे, जबनिया खींच लेबे तै हमार, मारब तोर हथवा गोड़वा एक न बचे एक, त का हमार जबनिया खींच लेबे? खींच तो लेबे करब, तोहरे मुँह पर हमरे मुँह नाय बा बोले के। बिन एक साग तोहरे में से खोटे नाय है, अब आए हो कड़ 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 कराए। चुट्टिनिया, ते कैसे हमरे खेते में गोड़ डारे है कि तोरे भतार के बोआ जोता है? तोर भतार बोए जोत देत बा आई के, जौन ते हमरे खेते में गोड़ डारे है? कैसे आए है ते हमरे खेते में? ई खेते वाली बनी हो, तोहरे में एक्को ठी खोटे नाय है। छोटका हे भाग चला। नाही तू जा, तू जा जिज्जी, हम भागब ना। आज ते इनका हम दई देब भरा पोखन तबे भागब। बड़ी खेते वाली भई हईन, एक्को मुट्ठी साग नाय बहिन हाथे में खोटे। इनके सगवा हम खोट लेत हई। अरे खाली इनके खेतवा में आके बैठी रहे है, बैठी। ऐसा मनई के खेते में हम साग खोटब जेकरे में देखे लायक ना रहे। अब कहि देहे चोट्टिनियो, चुपाई मार के चली जाओ, ना तो जौने के मनई हो आज उहे पइबू। बसनियो, चोट्टिनियो, लड़का बच्चा होते ते और तो अकासे मुँह तो। काव कहू, काव कहू, फिर कहा तो। अरे, अरे मारिस जुल्फहिया, हमार तो हथवा गोड़वा तोड़ देहिस। ए जुल्फहिया, बहुत अत्याचार करे ब्या। या हम भाग लेई, हम ना बोलबे। और ले, और लेहे जाता, जा जानू। आए रहिन हमसे लड़े, हमसे लड़िहे। एक एक लात देहे ना, जैसे फुटबॉल, जैसे फुटबॉल जाए जाए गिरत हैं। अरे छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, आज के बाद तोहरे खेते मेड़े के हम देखाए ना परब। छोड़ दे हम्मे। बहुत बढ़िया छोटकी, बहुत बढ़िया। ई चोट्टिनिये ना, परक ये हईन, परक। ए हे जुल्फाहा हे, छोड़त है कि ना हमरे पतोहिया का? जुरकाहा चाची, चुपे रहू जानू, तहार पतोहिया काव करत हो का नाई देखतू? रोज पठवा तू चोरिया करे तब ना देखतू अपने पतोहिया का? कहाँ से आज इन्हने ने भेटाई गइन खेतवा में, मारत हैं हमरे पतोहिया क हथवा गोड़वा तोड़ के धई देती हैं। ए, छोड़ दे, छोड़ दे, आज के बाद तोहरे खेते मेड़े देखाए न परब। जा, जा, तोहरे पतोही के देहे है चार लात ना, जाए के पहुँची होइहैं दुआरे। जा, तेल बुकवा लगाओ लइके अपने पतोही के, तबे तो फिर चोरी करे लायक होइहैं। परसोइया गए रहे सुबेरवा के, आ तोहरे हियाँ इतना साग रखा रहा, पूछे नहीं कि कहाँ से चाची सगवा आए, तो कहत रहू कि वो कई के मसे आए है। जा, जा, आज लगावा हरदी तेल अपने पतोही के, खूब, खूब लगाओ, जितना साग खाए रहू है ना, सास पतोह चुराए चुराए, कुल निकरी गया। शुक्र मनावा कि हम नाई खेते में रहे है, जानो, ना तो और लतियाए होई तो उनका। इनन के मोहे लागे लायक ना बा, अब यहीं से निकर लेई। नानी के काव कही हम, मुड़ियाए के बैठ जइहें, ना यारी बगली देखिए के आवत बा, के जात बा। देखे होतिन दूरी तक देखात रहा, भाग न लेती, नहीं तो के कहै। आवत हिन सखी सहेला लियाए लियाए बतियइहें। चलें, अब अपना तो खटिया धरें 10 दिन, चली हमहू उन्हीं के पीछे भोगी। हाँ तो भैया बाबू बहिनी लोग, अगर वीडियो में कौनो गलती भा होए तो क्षमा चाहित है। और वीडियो पूरा देखा करा, कमेंट करब ना भूला करा, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कइ देवा करा चैनलवा। दीदी बहिनी भैया लोग कमेंट कइके जरूर बतावत जाया कि हम अच्छा केहे कि गलत केहे। रोज रोज हमरे खेते में आवत रहिन हैं, कमेंट कइके बतावत जाया। जितना ज्यादा से ज्यादा हो सके उतना ज्यादा से ज्यादा हमार चैनल सब्सक्राइब करवावे के कोशिश करत जाया भैया बहिनी लोग, और ज्यादा से ज्यादा शेयर किहा। फिर मिली थे आगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए राम राम, धन्यवाद।